बुलाए हो आज? भैया, चार जने का। आज इंटरव्यू चार जने का है? हाँ। बुलाओ, का जने के देखी तो। नंबर 1। क्या नाम है? प्रवीण कुमार। कितना पढ़े हो भैया? क्वालिफिकेशन बताओ अपन। आईआईटी बॉम्बे। अच्छा, आईआईटी के हो। कहाँ ना हो पाए भैया, यहाँ सिलेक्शन तोहार काम ना है, जाओ। Oh my God. अगला बुलाओ। नंबर 2। क्या नाम है आपका? अंगराज। अंगराज। क्वालिफिकेशन बताइए। BCom. BCom? BCom from America. वाह भाई। जाओ। अगला केहू बुलाओ भाई, बुलाओ भैया, अगला बुलाओ। नंबर 3। कूलर में रहा, कूलर में। भैया, भैया, भैया। इहे जान लियो कि बहुत बढ़िया। हाँ, हमार सिलेक्शन पक्का कर ले हो। भारत के कौनो डिग्री ना है ना, जौन हमारे लगे नाही ना। देखो, डिग्री जब हुए तोरे लगे, हाँ, हमारे सरकार। मुताबिक, तो हम आपको कर लेंगे। हाँ, दुहाई सरकार की, दुहाई सरकार की। तो क्वालिफिकेशन बताइए अपना। साहब, कौनो ऐस पढ़ाई नहीं जौन नाही किहे। अच्छा, अच्छा। बीए किहे अहन, अब 10+2 कुछ हुआ तो ओका किहे अहन, बीएससी किहे अहन, एमएससी किहे अहन। एमए ओमा। हाँ, और साहब वो किहे अहन जौन बायो कहा जेका चीर फाड़ के मनई नहीं। अच्छा, अरे तो काबिल आदमी हो। ई गेहूं काटे वाला ना हो पाए। यहाँ ये डिग्री काम नहीं है भैया, उधर चलो। बड़ी उम्मीद लेके आवा। अरे चलो यार, फालतू बात ना करो। गेहूं काटे में ना हो पाए। ना, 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 गेहूं काटने में आपके नहीं होगा। नंबर 4। तू धर सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरा। जी सरकार। भैया, भैया, क्या नाम है आपका? झिंगुरी लाल साहब। झिंगुरी लाल जी। जी, जी। वाह, वाह, वाह। क्वालिफिकेशन बताओ, का पढ़े हो कुछ? सरकार, हम पढ़े ना है, लेकिन कढ़े जरूर रही। ओहो, बस, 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 तो अरे तो यार, अरे, बता, सिलेक्शन हो ही चुका। हाँ, हाँ, आप साहब। वहाँ के रूप पाए। और का, ये कढ़े यहाँ इनके हुए। चलो, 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 इनका लाओ, हंसिया दियो जहाँ काटे। तनखैया साहब? तनखैया जो तुहें कहबो तब मिले भाई, कौनो चिंता ना करो, 12,000 रुपया तुम्हें महीना मिले। ठीक है, ठीक साहब। यतनी डिग्री हम धरे यही, ओके कौनो मतलब नहीं। चलो हो परवीन। अरे गेहूं काटे का है, यहाँ पढ़ाई ना कम से भाई थ्रेसर काट दिया। तू धरावेला थ्रेसर।